राते बलमुआ दिहले गारी हो, तरकारी के बिना ना। राते सजनवा दिहले गारी हो, तरकारी के बिना ना। गारी तो गारी दिहले, ऊपर से मारी दिहले। गारी तो गारी दिहले, ऊपर से मारी दिहले। हो सासू दिहली खूब ललकार, ओ तरकारी के बिना ना। रात सजनवा दिहले गारी हो, तरकारी के बिना ना। अरे गौनइये होई कि आज खबवो मिली? आई गयो, अबही तू गइबे किहो रहा, यतना जल्दी मने धरा रहा उठा के लइके चला आयो। यह देखो, जल्दी से आइ जाओ तौ दुअस है, गयो कि आइ गयो। दियर मा आए तो कहती हुई कि कहूँ मटर गश्ती करे लाग्यो, यक्कौ मा चैन नाई है। अच्छा सुनो, जो आइ गयो है ना, तो रतिया कहियन ना, ओदमसै कपड़वा उतार लाए रहन छता पर से, ओका जाओ डार दियो छत पर, झुराई जाए। घाम वैसे नाई हुअत है। अरे तो छता पर का करे फैलाई? यकिया कपड़वा लइके सिवनवा भरे महिया दौरी, वैसे न सुखाई जाई। अब यही सनी तोहरे ऊपर झिनकू बप्पा रिसिया लागत है हमरे, एका जान लियो। सीधो बतिया बोल दीत है ना, तो तुहें उबड़े खापड़ लागत है। अब ओकरे बाद कहबो ई कि हम चार ठू गारी दीत है तुहें, चार ठू बात बोलीत है। मने हम खनवा नाई बनाइत बाटे, बनाए खाए लियो सब है। मने ई बताओ ई कि तसला भरि के कुल कपड़ा धरे है उ, ओका हम छता भर लइके जाए पाई? त कही आवत है जवन तोहरे। तोहरे बस के ना कौनो काम नाई है, कौनो काम जो कहि दियो तो तोहरे बस के नाई रहत है। खाली खाए के दाई और घूमे के दाई घरे घरे, उहे तोहरे बस का है। हमरे बस के ठंडी मा ना तपबो है, चूल्ही लगे तनिक भर बैठ के ताप ली, इतना ठंड है कि काव कही। अरे जब चूल्हा लगा तुहें बैठे ही है तो अटवा सान के ना, और रोटिया जौन बचा है ना, अभी कम बनाए है, औरो बनावे परी तब पूर परी लेहड़ा भरे महियन, ओका तू ही बनाए लियो। अब हम जाई कपड़ा फैलाए आई। अरे यार, हम कहूँ तपही मारे थोरो बैठा है, जैसे लड़के वड़के नाई बाटे, कहूँ खेले कूदे गए बाटे, तो बैठ के तुमसे बतुआयु ली। कहाँ मौका मिले बतुआए कहियन? नाई सही कहो तू, बतुआए तो हमहू चाहत रहन तुमसे। अरे वाह, हम नाई जानत रहन कि तोहरो जू हमरे में लाग है। बताओ, का बतुआए चाहत रहू, बतुआओ। बतुआए तुमसे यह चाहत रहन ना कि ललकी गए रही ना, बढ़िया से एक ठो सोनरा खिया से कनफूल लइके आए ही। आय, काव कहू, सुनेन नाई। मने बहिर वहिर होई गयो है का? तोहरे कनो नाई सुनाए परत बाटे, ठिया ठीपियला है। जब जब गहना गुरिया के बात करी और चाहे कपड़ा लत्ता के बात करी कि खरीदे के बाटे, तब तब तोहरे नाई सुनाए परत है, कनवा में ठिया ठीपियल लियत हो। तब ई बताओ, जब जब हम तुहसे बतुआए के चाहित है, तब तू काहे कपड़ा लत्ता के बात हुमास दिए थी गहना गुरिया के? मने और कौनो बात कही नाई है यार, कितना हम प्यार से बैठा रहन कि चलो कुछ बतुआवा जाई, मारी तू तो हमार ऐसी तैसी कह दिहू। ठीक है, तो चलो प्यार से बतुआए लीत है झिनकू बप्पा। ई बताओ कि गेहुआ महियन खदिया कहिया बोइबो? सबके बोई गए और पर्ची सबके आइ गए बाटे, पियड़ी बिक गए और अपने पियड़ी खड़ा है। बताओ, गए रहो पर्चिया का कि नाई गए रहो पर्चिया का? हम कहन जाओ दलाले का ई 500 रुपया दे दियो और पर्ची ले आओ, लेकिन तू नाई गयो। काहे नाई गयो? कहिया जाबो? भैया सुन लियो, हम प्यार से बैठा रहन बतुआए, ई हुए इनके प्यार, इनके बात कही। तौने पर मेहरारू लोग का शिकायत हुआ था कि इन्हें टाइमिये नाई रहत हमरे लगे बैठे, चला जात है अंते बतुआए। बताओ ले, कितना अरमान से हम बैठा रहन। अब ये का बतुआत ही, हमरे इन सबके कुल गलती हुआ था भाई। बहिनी लोग ही बताए दियो कि प्यार के बात कही कि है घरा चली कि चलाए चली। इन्हें कहा, ये तो छुछु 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 या घरे वह घरे करत है। आओ, हम घर के बारे में ना सोची कि काव करे के है, काव नाई करे के है, तो के सोची? अब इन्हें कवन, ये तो है ये बाटे वैसे अलसिहा, चुअर, छिनारा, ये सोची है। तो मने ई बताओ कि यस का 24 घंटा काम है काम, काम है काम, काम है काम, कम से कम 10 मिनट अपने लिए निकाल लिए के चाही। तोहरे नाई, यह आदत बहुत मेहरारून के हम सुनेन है कि अपन मर्द जो बोल दी ना तो काटि खाए दौड़त ही। गाँव के कौनो मनई आवे जो बोली तो बड़े प्यार से बोलिहैं, कौनो मेहरारू आवे बोले तो बड़े प्यार से बोलिहैं, लेकिन जो अपन मर्द बोल दी तो काटि खाए दौड़िहैं। मेहरारू काटि खाए नाई दौड़ती हैं, वह मर्दन से पूछो जेकर मर्द कमात है, लायकदार है, बैठ के ऐसे अगुअरत ही कि आवे हमार मर्दा। और जेकर मर्द निकट्ठू रही, नकारा रही, एकदम बहल्ला रही, तेकर मेहरारू हरदम चार गारी दियबे करिहैं। जानेउ, केउ लइके कपूर अगरबत्ती आरती नाई उतारी। ना, ई बताओ कि हम तो नाई देखेन कि कौनो मेहरारू अपने मर्दे से खुश हुए। 4-6 महीना बाद आवत हुए कहूँ से, तब भले देखेन हुए कि बैठ के अगुअरत हुए, नाई हम तो नाई देखेन। कुल मेहरारू अपने मर्दन कहियन एकदम बहल्ले और निकट्ठे समझत ही, और दूसरे के मर्द सबका नीक लागत है। उनके जीजा कमात है, उनके भैया कमात है, उनके मर्दा कमात है, अरे दुनिया कमात है, दुनिया बहुत नीक हुअत है। लेकिन हम अक्सर देखेन है कि हर मेहरारू अपने मर्दे का नालायके मानत ही। तू कुछ नाई कह पाए हो अपने जिंदगी महियन। हो फलाने के देखो, हो गुप्ता जी का देखो, हो धमाके के देखो, हो पांडे जी के देखो, हो शुक्ला जी के देखो, दुनिया के बताए दे हैं, लेकिन आपन कब्बो नाई नीक लागत। अब कुल बात ही जाए भाड़ महियन, तू केतनी मेहरारू का देखेव कि अपने मर्दे से खुश नाई हिन? ई बात कैसे जानेव झिनकू बप्पा, आज तू बताओ हम्मे। ए लियो भैया, ई तो रुखै दूसर मेर मुड़ी गे दादा। ई तो बात ही चलन कहि दिहा रहन। अब इन्हें बताई हम कि केतना मेहरारू देख डारेन। लेकिन यक बात है कि हमरे निहाय जेकर मर्द हुअत होई दूबर पातर, मेहरारू हुअत होई बुलडोजर, तवन मर्द अपने मेहरारू का अत्याचार जरूर सुनत होई, मारा जरूर जात होई। ऐसन ना कहो जानेव, नाई तो ई जेकर मर्द पातर होई और जेकर मेहरारू मोट होई और अत्याचार ना करत होई ना, ते पकड़ के तोहार टेंगरिया चर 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 घिर्राए दे और एक जगह से नाई हड्डिया चार चार जगह से टूटी जाई। अरे होइहैं एक आध जने भाई सौभाग्यशाली, अब सबका ऐसे थोड़ो न किस्मतिया हुअत है, लेकिन अधिकांश ही मेहरारू के जुल्म सहत है। अब कहा फिर कि ऐसे है, तो फिर तो कहबो कि कैसे है, कहाँ देख्यो है? अरे भाई लोग होटलों में मिलत है, आपन दुख दर्द ही बयान करत है, यही से हमें पता है कि केतना सहत है। अच्छा, अब हम्मे पता चला कि तू होटलवा काहे धंसा रहत हो जाए के। यही कुल तू सबके दुख दर्द सुनत हो, तबे आए के घरा ई अत्याचार करत हो। और नाई तो होटलवा का कुल नीके मनई ना आवत होइहैं, कुछ नीक आवत होइहैं, तो तोहरे सभ्यता आवत होई, कुछ वही महिया बेकार आवत होइहैं, अपने मेहरारू के चुगली करत होइहैं, तो तू आए के घरा ई बाजे लागत हो, लड़े लागत हो। और वही महियन के घूमत टहरत होइहैं तोहरे निहाई, कुछ करते ना होइहैं, तो वहू आपन बखानत होइहैं, तो तू घूमत टहरत हो, कुछ नाई करत हो। नाई, नाई, तू गलत सोचत है यू। केहू मर्द आज यह मेर नाई कहत है कि आज हमार मेहरारू हमें मारिसि। अपना केहू नाई कहत है, दूसरे के बहाने सब बतावत है कि फलानवा यस है, हमरे गाँव में यस भय, वस भय। हो, आज हम एक ठो बागेश्वर धाम का ई एक ठो वीडियो देखेन, वहू कहत रहे कि हमार चेला ई बहुत गुंडा रहा, बदमाश रहा, वका सब डरात रहे। वकरे घरे गयन, तब देखित बाटे कि वकर मेहरारू कहत ही कि का ताकत हो यहर वहर, गुरुजी पहली बार आए हैं अपने घरे, जाए के चाय बनाओ। तो कहिन कि जाइत है। ई बड़े बड़े लोगन के बात सुनेन है, बागेश्वर धाम के जबानी सुनेन है। तुहू जाए के देख लियो, ई कौनो हमरे बात ना हुए, लगभग अंदरवा से सबके बात यह है। नाई, नाई, ठीक कहो। तो बागेश्वर धाम वाले बाबा के इहे वीडियोवा काली काहे के देख्यो? बाकी वीडियोवा देखा करो तो तोहरे कुछ सद्बुद्धि आई जाए। नाई, नाई, हम देखित है, जब से हम उनका वीडियो देखे लागे ना, तब से हम कपिल शर्मा शो देखब बंद कर दिहन। हाँ, सही कहत बाट्यो। ई एतना हँसावत है, एतना कॉमेडी बात कहत है ना, कि सही कपिल शर्मा शो के बंद कराए छोड़िहैं। बाबा जी के चमत्कारी हम मान गए, कम से कम उनके नाव लिहे पर तोहरे चेहरा पर हँसी तो आई गए। हमरे लिए तो यह बड़ी बात है, हमार धन्य भाग है।